कुल घरा अब हमरे पीछे पड़ जाए। हम कहत है तू जा, तहूँ बगल हो, तहूँ बगल हो। जा ये लिया के, भाग जा। ए, का करता है हियाँ तू? अरे देखात ना, लकड़ी चीरत ही। देखत ही लकड़ी चीरत है। तब केथा बारे पूछत है? चला हमरे नैहर से फोन आ रहा, हमका पहुँचावा नैहरे, धान लागत बा। अरे तो अपने धनवा लागे के परा है। परा है, परा रहे द्या, उसे हमसे ना मतलब, हमका नैहरे जाए के बा, जाए के बा। अरे तो हियाँ न खाबू कि नैहरो में जाबू खाए तू? बेशक हियाँ खाबा, लेकिन फोन आ रहा ना, हमका नैहरे जाए के बा। तो तोहका नैहरे के जाए के है तो जा, लेकिन हम पहुँचाउब उचाउब न जा, बाबू हमका बिगड़बो करिहैं। बाबू, बाबू, तू चिंता छोड़ा, उनका हम देख लेबै। काहे सब तोहरे चलते है। तोका जब कहते उनसे मतलब ना, ना बाबू माई से बोला तो बोले दे, हम देख लेब ना उनका, तू चला हमका पहुँचाई के आओ बस। जाके पूछ लो बाबू से, अगर इजाजत देंगे तब तो पहुँचा देब, ना तो हम जाबो अपना, सीध बात तो है। कबो इजाजत ना देइहैं। तो का करबू, अपने मन के करबू का फिर? हाँ, अबे तक ना कर रहे, मुला अब अपने मन के करबै। जितना तोहका बोलित ना उतना सर पे चढ़ जाती है। तू चला बस, हम ना जानित कुछ, समझे कि नहीं? हम ना जा पहुँचावत ना जाब, सीधी बात यह है। जाब तो जाब, हम चलबे तू। हम ना जाब, हमका लकड़ी चीरे का, तू जा पे काम करे बस। चल, टाइम कपड़ा उपड़ा भर के तैयार है ना, अब देखे तू। तू देखू जा, देखाऊ, कतो ना आउब हम। मूड खराब कइ धइ दे यहाँ। चलता ही कपड़ा उपड़ा भर के रेडी रहा, देखित कैसे ना पहुँचौते ना। अगर आज ना पहुँचइहैं ना, तो इनका बताउब हम। का होता है? का अम्मा? कहाँ जात क्या है? जात बहुत भरत गया बहुत। नैहरे जात ही। का करे? धान लगवावे। हियाँ धान न लागे का? हियाँ लागे त लागे, अबे हुआँ लागत है, जात ही पहिले। फोन आ रहा है, जाई लगवावे। ज्यादा चिंता लागे, ये नाम चिंता तो का? नहीं, ये चिंता ना है ना। का करी, नैहरे न जाई का? जब धान लाग जाए, हियाँ जाओ नैहरे ससुरे। यहीं रहा चुपाई मारे में। हियाँ कबो कामे न खतम हुआ, हम जाबे न करी। कैसे न खतम होए? हर साल यहीं लगवावत रहे कि हम हुआँ जाबे नैहरे अपने। तो वहीं रहो, फिर वहीं खाओ, फिर वहीं परी रहो। काहे हुआँ परी रहा? शादी बियाह भा है, हुआँ परी रहा है, बरे ही ज्यादा जबरदस्ती पर जितना कही उतना ही सुना करा बस। बहुत सुने इतना दिन, अब ना सुनबै। अपने मन के करबू अब? अब अपने मन के करबै, करबै। ले फिर का जोन तो हमन का वही रहू आवे ना देब, एके जान लो। कैसे ना आवे देबू, आओ भी, जबरदस्ती जा है। नान बैग वो चुपचाप ले जा, अंदर धइ जा। ना धरबै। इनका जबरदस्ती देखा। अब जबरदस्ती न होए, अबे तक ना जबरदस्ती करत रहे, मुला अब जबरदस्ती करबै। आ, हम केहू सिखाएम तू? केहू सिखाए ना आए ही, का हम दूध पियत बच्ची ही का? कहत तो वहाँ कि हर साल तो यहीं लगवाई थे। तो का भा, हर साल ही लगवावत रहे, अब की जाब हम नैहरे, जात ले फिर जा, जो काम है, हम जात ही। अब यहीं देखा का होत है। देखा, जो हो देख लेब हम। अपने मन के करबू तू। हाँ, करा भाई ये। हाँ। खूब पतोहू के चढ़ाई हैं, खूब पतोहू के चढ़ाई, मूड़े पे चढ़ाई नहीं रोकी कि हे रे, इतना जिन दुलार कर। अब निस्कत यह सास पतोह को मजा। अब ले खूब अघा। का भा रे दुल्हनिया? काहे कुछ ना, का भा का? काहे के मुँह लटकाए है? मुँह का लटकाए? एक जनी यहाँ देखा था, नैहरे के तैयारी में है। तो? ये धान लागत परा है, कहत कि हमें नैहरे धान लागत है। तो रोक ना सकू? आ रोके तो मनती नाहीं न वही। अरे तो दुलरवा और कैले? दुलरवा का कैले है ही? हाँ। दुलार तो केहन है, जहाँ के होए मनमानी, जा भैया हम कइ लेबै, तो जाती है तो जा जा, करा तू मजबूत यह। तो का करी, रोज डंडा लेके उनका पीटी? जिन पीटा तो काहे कहन अब खलत बा। अरे तो हम कहे एक जनी यहाँ अकेली नहीं है। हाँ, खूब मजा आए बा। तू जानती है, जानती ना, सब हम जानित है, हमसे कुछ बकाया नहीं न। जानू, खूब खोपड़ी पे चढ़ाऊ है, खूब दुलार किहू है नी, जौने पावा तौने, "ले दुल्हनिया, ले दुल्हनिया, जा दुल्हनिया।" तू तो दुल्हनिया का करी? दुल्हनिया, दुल्हनिया ना करी तो का? जैसे तू हमरे साथे करे, वैसे हम करी ओकरे साथे। अरे, हम तो तोहका छोरिन मारत रहे हैं। नाही, कम करत रहे हम तू। तो तुहू कर, तू तो हम, जैसे हम दबाई के राखे रहे तोहका, वैसे तुहू दबाई के रख, तू खियावे पियावे के नुरारा, उड़ावे के दुलार ना होए। इतना सुख दे पे इतना बात नहीं, अगर वो तरह दबा के रखी तो न जानी का करती होए। अरे, फिर क्या? अब तो और न रहा इस रहता है। हाँ। का करी अम्मा, ये सब ना जानत रहे, किस तरह रहिए। जब हमार कहा ना करबू तो भोगे के। अरे हम जानत होई तो बियाहवे ना करी थी, हम नहकार देत। अब चैत के पहताने गोहूँ न कटे। करे, जानू? हम ही कहत है कि धनवा उनवा लागे, मेड़वा बान्हा जाए कि ना, हम तनी एक कैतिक बान्ह के आवत है, ओए कहाँ गएन? वो तैयार यहाँ जात हैं, नैहरे में जाता है पहुँचावे। के जाता है नैहरे? वो नहीं, मंगल। दुल्हन के लइ जाता है? हाँ। काहे हियाँ काम नान का? का जनी, जा पूछा, कहत हियाँ हम कहूँ फोन आए बा, हम कहूँ जरूरी है, हर साल तो लगवाई थे। अच्छा, जात ही खेतवा में ही घरे रहत रही, रोटी पानी के बरे कम से कम रह सकत ही। कहत हियाँ ना रहब, हर साल तो यहीं लगवावत ही, मने जाई हम लगवावे। तो बोलू ना तू। अब बोले तो मार लड़त रही। हाँ, काहे बरे लड़त रही? आपका अभाव ना कहबू हमार पतोहवा, हमार पतोहवा। हाँ, अब सब केहू हमहिन का बोलबे आ। तोहका के बोले, दूसर केहू ना बोले। मैं जब कहत हूँ। जे जैसे आओ ओका कायदे से वैसे रखे के चाही। कमाई? अरे भैया, उहे तो हमहू कहत है, कहत यहाँ का तोहरी की नाच करी, हम इनका छुरी चलावत रहे भैया। छुरी ना, अगर एह तरह ना रहे, रखे होती ना, खाए पहिरे के हमरे घरे में दुलार है, लेकिन तू मारू सब खोए दे या, तू खोए या। अरे तो हम कही एक जनी यहाँ आजाद से रहे खूब शौक से। का तू हजार जनी रहो, माया सबको ओतनी होत है, एक ठियाए तब, चार ठियाए तब। इतना जान दो, क्या करी इतना नहकार दी, समझे? यह करी इतना, तब तो कहूँ नहीं, बेटा ना हमार पसंद के बा, उही से होए, उही बेटा से। उन्हें तो और जाए लाए बा, करिए कल उठी देखे लो भाई के रहन, कहे हम करबे तो नहीं करबे। जब का हम करी? रोकत रहे कि वो मनई ना ठीक हाँ, लेकिन तू माई पूत के जहाँ एक राय रही ही, हमार सब तो कौनो कौनो गिनती ना है ना, समझू? हम तो भैया बोली तो कहें कि चुप मारे रहा तू, तोहर जमाना गा। हाँ। अब इनकर जमाना आए है तो रख ले, दबाई ले। का ये दबा ली है? ज्यादा बोली है दे, उठाए के जोन ते कौनो दिन उकरियो दे, हुमुकियो दे। हाँ, फिर क्या, एकदम कमजोर हो गई, हुमुक दे, हमका तुम्हें रहे ना काहे से? जैसे चाल चलन बा और का होई? बस मुँहने से बोलत यहाँ बोल ले बस। मुँहने से बोल दे, तुम्हारे का मुँहने से मार दे, मनई का तमाचा मारे, लाठी डंडा मारे तबे। अच्छा। हाँ। तो जइहे अपन रहिए, का करे के है, का मैं को देब, हम जानता है तू? कहाँ बा मंगलवा? वही बा बताऊ मंगलवा, मंगलिया मंगलवा। देखत है तुम बताई थे। चला। कहाँ? तू निकरियो लेके बेगो? और का, हम तैयार हो गए रहे, कहे तो तोसी जाता ही तैयार होए। के तोसी कहे कि तैयार हुआ? हम कहे है। पूछू बाबू से? बाबू पूछू? बाबू अब उसने पूछब, हमका जरूरत ना है ना कि उस पूछे के। जात है बाजार, 2 किलो कुसुली है, बेच हमका भाजी लावे के, हम तोका पहुँचावे उचावे ना जात है। बाजार उजार जिन जाता, गाड़ी लावा, कहाँ गए गड़िया? गाड़ी में तेल सेल ना आया है। चला हमका पहुँचाए के आवा, जहाँ मर्जी भाजी लावा, चाहे कटहर ले आवा। का होता है रे? हैं? पूछा तो बाबू। कहाँ तैयारी है? जात ही नैहरे बाबू। नैहरे का करे? धान लागत बा, फोन आए रहन है। आ हियाँ घर, हियाँ खेतवा में अपने न लागे का धान? अरे लागे त लागे, अब हर साल ही त रही थी। हर साल? लगाइत ना, रोटी पानी त करत रहे हैं। रोटी पानी करती है तो अब की के करे रोटी पानी? अब की जैसे मर्जी करत जाए, अब की हम नैहरे जाब तो जाब। बस हम कह दिन नहीं जाए कहते, तय का सोचत है रे? हम तो कुछ ना कहते बाबू, हम तो बाजार जाते ही। बाजार उजार को हम कुछ ना जाने, हमारे एक कहना बा, ये आपन लैला खेती बाड़ी घर दुआर, समझा? अब सब देखा तू, हमसी ओसी एक्को मतलब ना है ना। काहे बरे कि इतने दिन हम कह के देख लीन, सबके जब अपने अपने मने करे के है, तो करत जा खूब अपने मन का। हम अकेल कैसे कह पाओ, कबो करे अकेले? तो जैसे हम कही ओस करा। तो हम तोहार जौन कहता को ना करत ही। तो काहे बरे तैयारी है, केहू कहा सुने मनिहे कि ना मनिहे? दादाजी सर पे चढ़ जाए, कम से कम हम के दबाए रहा। तू कहा जवाब घर में निकल गई है। मतलब तोरे डर ना लागत? तू समझाओ अम्मी इनका। का समझाई? तू चाहे जौन करा। का करी हम? तोसी बहुत मजबूर यही हम। अरे तो का हुआ, शादी ब्याह के अपने लड़के के ना करते, कर तू ना कब हो? अब अपने मन के कर लेते, एके मतलब ना नहीं कि सारी जिंदगी हमारी देखिए, तू सबे आप देखा ना। अरे तो हम करी तो अपने हिसाब से करी ना। अरे तो का भाई, बाइपर के ना लौट। बाइपर के जान उतना लाइक देख के इनके शकल देखे, लेकिन तोसी बहुत मजबूर यही, मैं जान लिया। तुम्हारे हमरे एकदम निपुरा लगाई दे, हाँ। अब कुल हमन के कहू, अबे तक तू खूब बतम मयात वयात रहो शुरू में। मयात रहे हैं, गया पसंद तो करे है। अरे तो पसंद करे तो समझिए, तू तो पसंद हो गया है। अरे तो हम ई ना कहत रहे कि कहत ही, हमरो कुछ सुनबे, उनका सब का सुनत है, हम अम्मी पापा का है। उनका सबका जिन सुना, हमार शादी तोहरा साथे बा, हम तोहका जानित बस, हमका लिया चला पहुँचावा। वही बियहवा केहेन है, हम सभे केहू न होई। एक हाँ? ना कहे केहू ना। नाही कहा तोहका, उनका सबका ना जानी, चला। तो शादिया तो हमार इनके साथे भया है, एऊ तो हमार कुछ कहा करिहैं कि नाही? तू जौन तू कहबू है, कहा करिहैं, गार्जियन के केहू पूछे ना। तो का करबू जब बाबू मम्मी से ना पूछबू, जब मन कहे तू झोला उठाए के चलिन चलबू? ऐसे कभो ना करे, हम मजबूर होइ गई, हमहू का करी, जब कभो जाइन न दइया, यही सारा था, सब केहू जाए देत है, साल साल यहीं बैठी रही थी। एमू सुना, बाटू अकेल त के दूसर के रहे, हमका बतावा। तब तो साल 6 महीना में का ना जाए देवा करा। साल 6 महीने में का तोका केहू बान्हे रहत का? वो तो जात हन लिया के जात, घुमाए के ले आवत, का छोड़ दे वहीं तब ठीक है का? हमका बतावा। 3 दिन रह तू, तुरंते फोन करे तू चला आवा। लिया गया। ना लागत अब की ना करबे फोन ओन। फोन ओन कुछ ना, एक काम करा, तू चला जा, वहीं तू रहा, हियाँ आवे के जरूरत ना है। हम कतौ ना जाब, हमार कतौ ना आने कुछ, हम यहीं रहब। उन्हों को ले लेता हूँ। अब हमरे घरे में आया, जी जाए, खूब नैहर करे, जितना मर्जी का हमार होए या जिन होए, ओकर घर हुआ नहीं ना। एक आध साल छोड़ दे, वहीं परी रहा वहीं परी रहा ये। तब इनका मजा छन जाए। हाँ, छोड़ दे, तब मजा छन जाए। अरे देवाल लाग जइहैं, हमार चलत ना, हम तोरे देवाल लगवाए दे। कौनो बात ना है। देवाल लागे दे, लेकिन छोड़ा तो तू सब, तोहार सबके खुदे ना कीन हो, छोड़। बस, अब ज्यादा जबान जिन लड़ाऊ, एक जान लिहू, दिमाग जिन खराब करियो हमार। रोक ले करे, कहा कहीं, नहीं जान ले फिर, हमसे बुरा केहू ना होए। तो रोकत तो हाँ, कैसे रोकी ना हम? कौनो दहेज मिला, ना कुछ मिला, लेकिन ऐसी जौन है ना, बहुत मजबूर भए हम। डेरावा कर, डेरावा कर बाबू, कम से कम। दहेज कितना लेबू? जौन समय, जौन जमाना रहन, तौन देहे रहन बाप महतारी। का दे देहन, का दे देहन, हमका बतावा? का ना देहे रहन है? हम दहेज के बारे कब आखिर कबो कुछ ना कहे, लेकिन तोहार चाल चलन जौन है ना कि तू बस जाए घरे अपने रहा, अच्छे से देखा भाला। जौन देहे यहाँ, ओका का हम बाई परब, तुहन तो बाई परबो कि हम का देहे यहाँ हाथी घोड़ा चढ़ाई क्या? तुहन तो देहे यहाँ, तुहन बाई परबो। क्यों? हम जवन देहे यही, उहो तुहन लटकाए यहाँ, दूसर नान केहू पहरे बा, हमार बेटवा पतोह ना लेहे यहाँ, न तोहर चीजें बरन जौन तोहर बाप देहे बा, हमार बेटवा पतोह नाही लेहे यहाँ। नहीं। कुल घरो अब हमरे पीछे पड़ जाए। हम कहत हई तू जा, तहु बगल हो, तहु बगल हो। जा ये लिया के, भाग जा। आया तो जी। मार के लौट गया ना, अबे तक कोनो हाथ ना उठाए, आज मारी उधर तब काम। जैसे तू कर दिया। हमार कहे के मतलब, हमार कहे के मतलब, 10 दिन के काम बा, ओकरे बाद धान लाग जाए, जा घूमा टहरा, कबो रोके है? का तो हाँ? हैं? और 10 दिन बाद अगर हमका केहू ना पहुँचाइस ना, ठीको न होए। का करबू? के आवत है आने, हमेशा लइ जात हन पहुँचावे, हमका बतावा। हुआँ फोन कइ देंगे, तई भैया पहुँचा द्या। जब केहू हइये ना, ना सब देश परदेश में हाथ के आवे आने। देश परदेश हाँ तो ऐसे तू कायदे से रहा। ऐसे मजबूरी समझा अपन। साल भे होइ गया, ई सरत ही, कबो जाए ना देंगे, जाए लागा, ड्रामा करे लगे, कुल घरो जुट गया, इनको हाल लगावे लागे। बस करा फालतू, ई हमका तू तिरिया चरित्र जिन बतावा, समझ गयो कि ना? हाँ, बस। हम तिरिया चरित्र बताई थे, तू सब नी कहा, ना जाबे, तहाँ सबके करेजा जुड़ाई जाए। देखिया, कैसे एक बोल भाषा का है? मंगल कबो हम वैसन कर, जैसे टिपिर टिपिर कर दिया, हाँ? हैं? तब नहीं सब मम्मी चढ़ाए हैं, का जान लिया। शुरुआत बहुत मजा हाँ, आता है। ई बात सही कहा देख ले, पूछ ले दादी, हाँ, पूछ ले ये पापा। चढ़ाई है। हमार पतोह यकिन, हमार पतोह यकिन, अब पतोह तो मजा ले। तो का करी? हम एक चीज जानी था कि पतोह वही तो उनका पतोह ना खाए के, पहिरे के, सारा कुछ दा, उनका सहूर सब सिखावा, लेकिन खोपड़ी जिन चढ़ावा, चाहे बिटिया हो चाहे पतोह हो, लेकिन उनका जैसे कायदा या वैसे कायदे में रखा, समझ गयो? ना तो आज दिन ना देखे को, हम जोन बिगड़ा जाते ही। ले अब हम बिगाड़े, तू संभाल के रखा माई पूत। हाँ, हमसे बिगड़ गई, बिगड़ गई, तू संभाल ले आबे से। तुम्हारी हमारे हिसाब से रहे को सब समझ गया, लेकिन तू हमका मजबूर कर देती, समझ गयो? राह दे खेत में सब परती छोड़ा हटावे, हम झट चली जाई। बताओ, बताओ बाबू, कमवा का है, कितना बड़े हेरत रहे हमका? मेड़ बान्हे का है यार। जाए हम कुसुरिये बेच के सब्जी ले जाए तो। जा तू ओका बाजार जाए के लौट के आवा, ओकर बाद ओका अब वहीं आज का हो, अब बिहान सबेरे से चला, और ओकर मेड़ सेड़ बांध के ओकर घास फास जोन यहाँ यार ओका हटाए, कम से कम जोन तो ना, सब कह जाओ तो बस जाए हम बाजार से, तुम साहब भाजी लेके आओ। कायदे से रहा सब तो यार, हमका सब तोहरे यार, तुहिन के सब देखे क्या है, हमार का, हमका का करे अब क्या? का करी बाबू, हम तो समझे थे लेकिन ऊ ना समझे। तो उनका प्यार से समझावा कि और तो केहू है नहीं। लेकिन आगे पीछे। अब उनका टाइट करे पड़े बस। समझा? जा।